छोटकी दीपावली है। अरे हमारे जिज्जी, माने परे दादा, छोटकी दीपावली केतना धूम से सजायो हमारे जिज्जी, बड़की दीपावली तो कहर ढाई देबू कहर। हाँ हमारे जिज्जी, जाने भगवान 4-4 लाख बहाय रे दादा, बहुत गजब सजायो हमारे जिज्जी हो। हम्मे बड़ा खुशी होला, हम्मे बड़ा नीक लागला दीपावली, पटाखा वटाखा फोरब जलाब। ई नाते खूब बढ़िया से सजाएन है, पछलारवे उठ के सजौते हई तब से हम। हाँ, नहाए धोए के उन खानो नहीं खाए हई। वीडियो शुरू करे से पहिले भैया लोग से, बहिनी लोग से पहिले मिल ली, गले वले लग ली, तब वीडियो शुरू करी बनावे के। अब भैया बाबू हमार वीडियो देखे वाले प्रिय दर्शक, यूट्यूब हमार फैमिली, आप सभी को, आपके पूरे परिवार को हैप्पी दीपावली मुबारक हो। लो, मुँह मीठा कइला भैया बाबू लोग। अरे जिज्जी तो आज लाजवाब लागत हो दादा, ये गुलाब की साड़िया में हमारे जिज्जी कमाल लागत हो, कमाल। ए हमारे जिज्जी कौनो गनवा गाय दे तू, राम जाने ना, डीजइया नाई बाटे, यह तड़कवा पड़ाका में एकदम सून लागत हमारे जिज्जी। ये गाना गाय दे, कहर ढा दे, कहर। अरे दादा, दीपावली त्योहार है तो मने गायब नाई हो, जरूर गायब, धूमधाम से दीपावली मनाइब। हैप्पी दिवाली कहि के गले लगैती, हैप्पी दिवाली कहि के गले लगैती, राजा जी घर चली आइता, बलम जी घर चली आइता। वीडियो कॉल जाने करा ये सजनवा, वीडियो कॉल जाने करा ये सजनवा, कसम से दीपावलिया में बिगड़त मनवा, कसम दीपावलिया में बिगड़त मनवा। हमार जिज्जी गाना के शुरुआत एकदम चटाका पटाखा के साथ शुरू की। हमारे जिज्जी आगे गाना वाला तो तबाही मचा दी, तबाही। हमारे जिज्जी तू तो एकदम जहर लागत है, जहर कत्ती जहर। दिवाली भी आ गई है, पता नहीं कब मेरा घर वाला आएगा। ई मनवा लगे कहीं ना रे पगला रे तोरे बिना, ई मनवा लगे कहीं ना सजना रे तेरे बिना। जा जा के कहाँ मिन्नत फरियाद करोगे, जा जा के कहाँ मिन्नत फरियाद करोगे, लो हमने तेरा दिल लिया क्या याद करोगे, लो हमने तेरा दिल लिया क्या याद करोगे। चला बड़की जिज्जी, पटाखा उटाखा जलाओ हमारे जिज्जी हो। हाँ हाँ ललका दखिनहा बहिनी, चला दगावा दे पटाखा बम। अरे ये मोरी मैयन रे मैयन, भतरा काटी हथवा में से फेंक ना, दग जाई, दग जावे पूरा हथवा तो झलरी झलरी हो जाए मुँह, फेंक रे फेंक। अरे ये जिज्जी, मैं मॉडल लड़की हूँ, मॉडल, मेरे हाथ में फटता वटता नहीं, झलरी नहीं होगा, अभी देखो कैसा दगता है। अरे ये भतरा काटो माई नहीं के, तोहर मॉडलपन निकल जाई। हाँ, बहुत बहुरानी है, देख है, इन्हें ना जला, फेंक जल्दी फेंक, छुरछुरात परे फेंक। अरे ललका जिज्जी फेंक दा दादा, काहे अतका ढारे हो दादा, अपना जाबू हमरा सबके लइके जाबू का दीपावली के दिना? अरे घुघटारा तू जैसे हो दादा रे, हम दिल्ली शहर के लड़के, ठीक बाटे, बहुत बम फोरे ही बड़ा बड़ा पटाखा, ठीक है, हम डराए तो रात नहीं, कुछ नहीं है देख। अरे ये मोरी मैया हो, सनसनात बरे छुरछुरात, फेंक जल्दी फेंक रे। अरे जा दादा, भुस होइ गए दहिजरा पूत, कवन मेर दे रहा बम हमारे जिज्जी हो जन भुस होइ गए। अरे जंतु नाई करू इसे दहिजरा पुतवा ठगा थिन दीपावली एक दिन, हाँ वैसे पुरान धुरान पटाखा दे दिहे दहिजरा पूत लोग, पैसा हाई फाई ले लिया थे ना। अरे जा जाइत है, जाइत है, जहाँ सलाह है तब बताइत है। बड़की जिज्जी, चला बूढ़ा के, बूढ़ा सूती होइहैं ना, चला खटिया लगे मछिया छुआ दी, तर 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 जरी राम जाने बूढ़ा यस भइया खटिया वाला ला, यस भइया के राम जाने हंसत हंसत हमस के पैर पाका हो जाई। सही कहत रे, लेकिन नाही, बूढ़ पुरनिया है, यस ना कर रे। बूढ़ पुरनिया मनई के साथे यस नाई करे चाहिए रे। सास हुए, अपने सबके दीपावली त्योहार हुए, कहूँ ऐसे अचानक में दगी ओकरे हार्ट अटैक आ जाए तो हमरे सबके प्रॉब्लम हो जाए ना। मर वर जाए कहूँ तो हमरे से मिठाई उठाई नाई खा पाए, जानियो। तब का ललका जिज्जी, ऐस थोड़ी ना करे चाही दादा, ऐस नाई करे चाही, जानो कि नाई? मने हो देखा दादा, बूढ़ पुरनिया मनई साथे खिलवाड़ नाई, अरे बड़की जिज्जी के साथे ई मेर करा तो बतिये है बा। हे, हे, घुघटार बहुत सिखात हो ललकी के। हाँ, हमरे करू ना बता दे ना, तक तोहर करम नाई छोड़ब। जिज्जी कहा चाहे जवन, दीपावली तो मनी अबकी धूमधाम से और मनाए वैसन के जिज्जी सालों साल याद रखिए, हाँ, कि हमरे साथे कौन हादसा भय रहा। अरे दादा, ये अभी अपने झिनकू के बप्पा के लगे वीडियो कॉल कई के देखा बाटे कि देखो झिनकू के बप्पा ऐसे सजाए है। हाँ, ऐसे वीडियो कॉल पर वीडियो उडियो बनाए ले का दू ठी अपन झिनकू बप्पा का है। स्टोरी लगा के डालब ना तो पूरा हमार फ्रेंडवा व्रेंडवा देखिहैं, कहिहैं, "वाह जिज्जी वाह, बहुत गजब सजाए हो दादा।" प्यार में हमरा का कमी बाटे कहा, करेजा हवा राजा करेजवे में रहा, करेजा हवा जानू करेजवे में रहा। अरे हमार जिज्जी, बड़कनू तोरे ही तो कब्जा में हईन जानू जिज्जी, और केकरे कब्जा में हईन? हाँ, अरे तू बड़कनू के ऐसन मेर फंसाए हो दादा कि बड़कनू ना यहर के हईन ना वहर के हईन। हाँ हाँ हाँ, हमार कुल बतिया मनती ना तोहर बड़कनू। हाँ, जीव ना जराऊ, हाँ, कुल कहवावे के ना मरू बता देती दे त्योहार के दिन, माई नहीं के चुपचाप मार के चला दीपावली त्योहार मनावा जाए, हंसी खुशी से गाँव में पटाखा जला जला के देवरान जेठान से गले मिल के सास वस से चलू, चला, चला यार, खूब मजा का करा जाए। अरे राम जाने तबाह के दे पूरा टोलवा भर के आज रतिया के देखू, यह मेर करब, यह मेर करब, सबके हेकड़ी बंद हो जाई। अरे जिज्जी, कहा चाहे जौन हुआ तोहरे मर्द हैं, जिज्जी हो, हुआ तोहरे मर्द, तोहरे खरते कुल करत हैं जानू हमारे जिज्जी हैं। तोहरे खरते इतना बड़कनू कमात ही, ना कवन जरूर उनके कमाए के हैं, घर खेती रहा, ये करतीन अपन खेती बाड़ी, चलौतीन खातीन, लेकिन तोहरे मरत हइन बड़कनू जानू जिज्जी, बहुत प्यार करत हइन तुमसे, हमसे बतावत रहनी एक दिन। ऐसे ऐसे तो मनगढ़ंत कहानी गढ़त हैं, नहीं तो। आ चल फटाक से पटाखा फोड़ही धाम धाम।